एक नंबर माना के भाई। कहा रही बेटवा? हाँ, बताओ बाबू। देखा, तोहका 2-2.5 महीना होइ गए घरे आए। हाँ, हाँ। मतलब, एक ठे चश्मा ले आया बम्बई से, तो अब वो तू लगाऊ पे है। देखा था, ये अच्छा दिखाता है कि नाहीं? बढ़िया लगता है बाबू। सुना, इतना दिन से आया ही, कचर के खाता है, 2-2.5 महीना से। तो कमाए के पैसो भेजी थी, ठीक है, तब खात ही। फिर से जा कमाए, और नहीं अगले महीने में है तोरे सढ़ुआइनी के बियाह, का लग जाबे ये कोवा हमारे? सढ़ुआइनी के बियाह है ना, हम लग जाबे। अरे तो जब कमाई न जाबे का तो कहाँ से देबे यार? का करी? अटक के मर जाई सढ़ुआइनी के बियाह खातिर? अरे भौकलवा तो है, हुआँ सब खोइ गए, जौन इतना बनाए रहे बियाहवा में तोहरे। ई तो बात तू बाबू पॉइंट वाली कहि देहा। और का? भौकाल हुआँ रहन, हमार दबदबा रहन। तो वही चीज, अब तू चाहता है पानी में मिलाए गई हम। सढ़ुआइनी के बियाह में 51 लाख रुपया देब, तनिक ना, 51 लाख रुपया। सुन ले, जौन इतना दिन कमाए के देहे आ, उहे में सोचत होबे गांड काटे के ना, तो काटे ही ना देब। हमहू गुजरात में जेसीबी चलाई थी, महीना का 50,000 सैलरी आए, चाय ब्रेड दूध अलग से। तो का करी फिर? अरे महीना में बहुत अच्छे से रही थी, साल भरे चार अंडरवियर मिलत है, दू ठी लया, एक का तो पहने। देखा यार, हमका इतना डिस्टर्ब जिन करा। का हुआ बतावा? तू ससुर कमाए के मतलब नहीं जा चाहता, अगर भौकाल हुआ डाउन भा बेटवा, तो हम वही तोहका मारे लागब, जान ले है। यानी पैसे से वास्ता है। पैसा यार, तू यार, तोरे सढ़ुआइनी के बियाह है, तोहका ज्यादा फिकर होए चाहिए, लेकिन हमका फिकर है। देब बाबू, देब, टेंशन ना ला, सढ़ुआइनी के बियाह तक ना हमारा बीमा पूरा होइ चाहिए। सब वही लुटाई देबे यहाँ का। अरे बीमा में लंबा पैसा मिले, तनिक ना है, 48 लाख का बीमा है। एक काम करा तू, तू बाहर न जाबे, हम जानते ही एक महीना खातिर, तू चला जा ही नगर पालिका में जेसीबी ले ले चलावा, 12-13 हजार दिए, अब उसके तू 18,000 बोले तो लास्ट में 15 तक देबे के लिए। नहीं जेसीबी लिख लो। एक काम करते हैं, नगर पालिका में चला जाए कि जेसीबी वह पकड़ ले, 17-18 हजार देबे करिए। तू रहिए बाबू एकदम पगलाए, 50,000 सैलरी पाई थी, 17-18 हजार में हमारा कुछ न जनाए। तो एक महीने में कौन पहाड़ टूट जाए? इतना हम कमा के रखी है, ठीक है? आ यही सकूने रहा ही न देब्या। महीने में आई थी, ज्यादा ना, एक महीने में रही थी। अरे यार, तू सोचत है बाबू, पैसा बरे मरत है, पैसा बरे ना मरत है। हम सोचे जौन है, जौन हुआँ उड़ौबे, उहे जौन है निकल गया वो एक महीने में। कोनो दिक्कत नहीं ना, अब की जाओ ना, एक साल बाद आओ। तू हो तो रखे यहाँ। जौन देहे आ, ओकर रखे ही, हम ओका सोचत है बैंक बैलेंस रह देई। बैंक बैलेंस रह दे। कचेरिया से ना आवत का? अरे कचहरिया वाला ओका छोड़ा। कहाँ गई तोहरे माई? पता ना कहाँ। कहो, कहाँ गऊ? कितना अच्छा आवत है फोटोइया। लावा, एक ठे खूब बढ़िया से रील्स बनाई ले। कहो, अरे सुनबू? यह देखा, एको रील्स बनाए ना, पता ना काहे बुढ़ऊ चिल्लाते रहत हैं हमेशा, "कहो, कहो।" का जानी काव देता। चलते ही देखे, देखी काव लेके बैठा हाँ। सुनाते ना यह है। का सुनाए? कह दे है कि चिनौटी ले आए कि ना? का बाटे? नहीं, नहीं। का बाटे का? बैठा, यह राजा बाबू। का बा? का करत या घरा में? बैठी यही एक ठे रील्स बनावत रहे, देख ले रहे मोबाइल में। देखा था। अब का बोर हो गया है, एकदम बोर। सबका इंस्टाग्राम का उस चढ़ा है भूत, वायरल होए वाला। हम कहा तो ये सब देखत है, सब बनावत है, हमरो मन कर दे, हमहू बना ले। बात बतावा का बा? आए कुछ हमका सबे खाओ मिले कि बस रील्स बने, रील्स। रील। अरे होई गया बेटवा। बोले के सहूर है ना, ना का बोले? हम ही सारी जिंदगी खाना बनाई दे, जौन घर में पतोहिए लाग बैठा है, ऊ के था बिना कौन दिन बिना बा? ऐसी पूछे, कहाँ गया है वो? वो होए घर में। बुलाओ बाबू, वो तो आज क्लास ले लिया। तू ले क्लास, वो आजकल जबान लड़ावे लाग गया है, तो हम का कह सकी थी? बुलाई? बुलावा, तई गरम मिजाज में बुलाया, अगर तनिको लुलुरिया बुलाया, जान ले। आराम से बुलाई थी। कहो, अरे, यहाँ चली जावा, कुछ खाए पिए के बनाए आग ना है। सवेरे से आंती करोवत के है, न बुलाए होई तैयो ना उठती। और वो पता नाहीं कहाँ बाटे, लात कुछ करती है। कुछ करत नाहीं ना, बनावत का है, हलुमाना खाया। हलुमाना ना, हेलुआना। अब जवन होय भाड़ में जाए, बोलावा बेटवा, हमार दिमाग जिन खराब करा। बुढ़ाई जात है, जबान लड़बड़ाते रहत। अब जाए के पहले घर में चली जाए के। आ देखे वही घुसुर जी जाए भीतर मा, निकर बैठ निकर। अउबे। तू एक्को चूर गरम मिजाज में रहबे न करबू, तोहका कहाँ सेटिउ? का करी गरम मिजाज में, चली मार खाई। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला ना। का भवा? काहे बिना हमार रिलिया बंद कइ देहा? यानी अब तोका यही रहि गया है करे क्या? सब केहू बनावत है, नहीं बिना हमहू बनाई, हमका अच्छा लागत है बनावे में। सब बनाइए, तू बनउबे? तू बनउबे? काहे बिना मारा था? आधा घंटा से तोका बुलावत ही, कुछ खाए पिए के बनाए है? नहीं। पैसे लेम तेज है? हम आपन रील बनाए के पैसा कमाई थी, ठीक है ना? तो आप पैसा ना लीते, हम झूठ काहे बिना बोलत हा? कमान तो बाटू, खूब कमान यहाँ। कमान यहाँ कुछ कइ देखावा, तो मानी कमान यहाँ। महीने के 50,000 कमाई थी, 25,000 रख लेबू। 25,000 वाला दिखाता है कुछ? हमका ना बतावा, सब रखे या सब वही बीमा में जमा कर दिया, चला बाबू बुलावत है। काहे बिना? चली जा सीधे। मारे अच्छा ना करे यहाँ। चला। तू हमरे साथ, हमार साथ देक चाही रील बनावे में, ठीक है ना? हम ना साथ दे पाउब, और कौनो काम में कहबू हम भरपूर साथ देब। ई वीडियो हमका नाहीं पसंद आए, वीडियो बनाओ छोड़ दे। चला। ना छोड़ पाउब, चला। छोड़बू कि नाहीं? हम ना छोड़ पाउब, चला बाबू बुलावत है ना। तोका हम छोड़वाए के रहब। बुढ़उआ, पब्लिक के बहुत कमेंट आवत, जब रील्स डाली थी ना, पब्लिक कमेंट करत हन कि अपने हस्बैंड के साथे एक ठे रील्स डाला, वीडियो बनाई के डाला, आओ चली बनवा जाए। अरे रुक जा, नहीं लौंडवा आवत होए भाई, वहाँ कायदे से इज्जत बन जाए। जवन तोका इतनी देरी झंझट रही। एहमे कौन इज्जत बनाए के है, एक ठे रील्स। बाबू। वाह, वाह, आई गया, बात कइले, बात कइले। आई गए। आई गए, तू देखा हम का बाबू? देखी? का भवा? हाँ। कहीं कहाँ खाऊ? अबे खाना ना खाई बाबू सबेरे से। बासी मुँहे जरूर तू कहो होबू तू, हमका बतावत क्या है? का भवा, केथा बिना बुलाया हा? कुछ खाए ओए पूछू? आपन हम ड्यूटी छोड़ के आई, बताओ बतिया काय भाई? अरे, वाह। हे बेटवा, का भाई? ओ, तोका हम कई बार समझाए रहे, रील ना बनी, ना बने। हम बनाउब रील। मूड ना खराब कर। बाबू। नहीं, नहीं, फिर से बोल, बने, बोल, बोल, बोल। हाँ, बने रील, रील बने। जिसे जैसे का तोप देब अगर रील बनाए थे का जान ले बाबू। सुन, सुन, का कहे, सुने ना? अगले महीना रोक दिया बनावे का। अरे उनका उम्र समय भैया है, उनका ना कहिए पर तोका कहिए कि फलाने के मेहररुआ रील बनावत जा, फलाने के पतोहिया रील बनावत जा है। रील ना बनाउबे। हम बनाउब। ना बनाउबे। बात खत्म। एक काम कर, हेलो, ए मुल्ला, हम मोबाइल ले लेते हैं, तहूँ अपन दे। हमार मोबाइल ये ले ले हैं। ली नहीं बाबू। आज के बाद ना दे, इहो मोबाइल रखा, ना नहुक दे, ना नहुक दे। एकला तू हमर न्यूज देख्या। न्यूज ना, तू रखा, हम एका सब चलाए न पाऊ। तै सुन। सीखब्या। अरे हम सीखा बाद में, एका रखा तू भाई, मूड छल्लाना है। अगले महीने में तोहरे छोटकी का आवत है बारात, अगर ऐसे हो कहो कुछ मुहवाए रहबू ना, तो एक टाठी गिलास न लाई चलो, एका जान लो। तब तो कहे यहाँ तोरे बाबू, दामाद जी हेल्प करा, हेल्प करा। हम खुदे पैसा कमाई थी रील बनाई के। कुछ ना कमा तू, तो सड़ुआइनिया का कहे, जीजा हमका कार देहा जरूर। कार नहीं भाई, इनका लाया हुआ है, झुरान लकड़ी देबे। ये सहूरे पे खाए कुत्ते हम रील बनाउब ना छोड़ पाउब, बस बात खत्म। तो ठीक है, अगले महीना जो शादी है, कैंसिल। ना क्यों ना जाएंगे? ना ई जाए, तो हम का जाए, कोई जाऊ। हम तो वैसे ना जाब। हम जाब अपने नैहरे, जा भैये। एक काम कर, बांध लुगरी निकल नैहरे। ना जाबे, कहीं भी ना जाई। जब शादी नजदीक आए तो जाबे। क्यों कुछ ना जाए? खाना पीना मिले कि ना है? खाना हम ना बनाई, अम्मा जाने। कुछ खाना वाना देख, बनाया? इनके रहते हुए हम खाना बनाई, तोरे शर्म लागत यार, अच्छा? एक काम करा, शांति से जा खाना बनावा और अम्मा तू हूँ जा खाना बनावा। और का, अब हम खाना बनौबे करबे। का सारी जिंदगी बनाई के खिया, कितना बड़ा कह दे, अब इनके आउब खाना हेल्प ना करा सकतीन बाबू। हाँ, हाँ, समझिए बेटवा। हम हेल्प करावे जा दुनू जई जा अंदर। ये तरह समझिए बेटवा। सुनत हा, खरकब हमरे खिया मनई यहाँ 10-10 किलो आटा बने, तुहे जाई इनके हेल्प करावे। समझ गए, रुक जा, ये लाइन पे आ जइहैं। वही बहिनिया के बियाह मा इनका हम लाइन पे लगा देब। आ इनहू का सुधार देई थी। सुना। तू जा भाई, चली जा। अब भाई कुछ बनवा, सुना। बहुत तेज भूख लगा। अम्मा सुना, चला तू, का कहत, हमरे साथ बैठ रहो, खाली मोबाइल पकड़ रहो, मैं से रीलियो बना ली, मैं से खानो बना ली, चिंता ना, चला। का कहत है? कुछ ना कर, जाते तू जनी खाना बनावे। हाँ, अचार लाए खाना में, जा। ठीक है, चला अम्मा। जाई खाना बनावे। अरे जाई देतिया। जा हो। जात ही, ठीक है। जा बेटवा। रुका रहा। बगिया में जा। भैंस खूँटा तोड़ दे रहे। बान्हे है? बान्हे यही। चला बगिया में देखी का पोजीशन है। चला। चप्पल पहिना। आवा। आवा अम्मा, आवा। हाँ। लावा हम रीलिया पकड़ी बनाई, तू बनावा बढ़िया। ठीक है, ठीक है, मैं देख ली, केहू दिखात तो ना है ना, केहू दिखात ना है ना। चला, और अम्मा मोबाइल दे सीढ़ी करा था। हाँ, हाँ, बस। चल, रेडी करा। एक, दो, तीन, स्टार्ट। अरे नैहर छूटे, ससुरा छूटे, भले फोनवा फूटे हो, बाकी रिलवा बनावले ना छूटे, बाकी रिलवा बनावले ना छूटे। वाह देखा, गजब! काका के पतोहिया और काकी दोनों जनी नाम रोशन करे बाटिन। सही बाटे, एक नंबर। चलते ही काका से बतावे, काका कहत रहे हमार पतोह गाँव टॉप बा। बताओ भैया, बताओ। अब कुछ कहे लायक ना रह गया है। का भा, तै बताओ, हम समझ कम पावत ही। आपन वाला खेत 14 बिस्सा क रहन। अब अगर नाप लेना 12 बिस्सा से आगे न ठहरे। देखा बेटवा, अबे तू नादान है। उ खेत 8 बिस्सा रहा, नसकम हम चाम के बढ़वाए रहे। अब की साला प्रधनवा मिल गया लेखपालवा से। कैसे कम होई गया? हाँ? तोका हम पैसा भेजत रहे, सब दिन पैसा रख के देख्या। हम तो कहत है ओका बाउंड्री कइ लेक चाही तोका ना। बाउंड्री अगर कइ ले बेटवा ना, आधा पैसा हमार हुई फंस जाए। और जो हमारे बैंक में ब्याज बढ़त है। कहो जखन। हाँ डमरू। राम राम। राम राम। आँखों खुलवाया का? आँख ना खुलवाए, बाबू खातिर ना ले आए रहे चश्मा। हम कहे जब से गया परदेस तब से अँखिया खुलवाए लिया। नाही यार, करे बाबू खातिर ले आए रहे चश्मा, उहे। मगर एक चीज है काका। फिर काका के रेण में आ रहे बिना कुल तोहका काका सस्ता है। सुनबे? बतावा। चाहे जेका देखी तो अगर गाँव से लौटी है ना, तो बस बड़ा बड़ा बार रख लेंगे और चश्मा लगा लेंगे, चड्ढा बनियानी पहन लेंगे, ना इधर उधर झलरा मलरा लटकाए टहरिया जैसे उनके जो केउ रहन ना है गाँव में। देखे बेटवा, झूरेलाल बेटौना का खलाता है। कबो अपना शहर गाँव हो जाने। पूरा देखा था रुतबा चेंज हो गया है और सही चेंज होइन जे जोन मेहरारू लाया इनका कि जौन तांडव कर दिया है, पूछा ना। तू सब यार जवान जहील होइ गया, शर्म नहीं है इस तरह बात करत? ए काका, तोरे घर में अनर्थ होइ गया। का होइ गया बेटवा? हम समझ ना पावत ही। जौन छता ना बनवाए बाटे। अरे, उहे छता लगत इनकी अड़ जाता है, काहे कि सब दिन मड़ई झुक्की में रहा है। सुना, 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 चला देखा ही ठीक बाटे। चुप रहा। बनवाए ही हम कॉलोनी पाए रहे, ठीक बा? हे बेटवा। प्रधान नदीन होते हैं तो घामेन घामे रहत रहे ना बाबू। तू चश्मे लगाए के बैठा रहा। बेटवा, का अनर्थ हुई पहिले एका बताओ तै। अनर्थ ऐसे हो गया, तहा जोन पतोहिया लाया। का भाई तै कौनो? अरे पतोहिया ता उ तोहरे औरत जोन बाटे हमरे काकी। का भुआ? छत पर चढ़ के डांस कर रही, हम तो पहचाने ना पाए काका। हट तो हम कहे काकी एहन की कौन नचनियो चनियो। ए, खबरदार! उ खाना बनवा के है, कैसे बात करता है यार? वो सब भाई बेटवा, तुरंत तबीयत खराब कर देता है। देखा, जा देखा, देखा, पूरा गाँव वाले देखा। बम चला था। उठ, उठ, उठ। इनका हम बताए थी। अगर बेटवा ए, काका, एक काम कही करबे, हमरे हियाँ है निकासन, दोनों जन के ले चलता नचवाई देते, हमारा पैसा बच जाता है, हम नचनिया बोलवैया रहे। देख बेटवा, अगर सही बात ना निकरी, तो तोहका रास्ता में हम जान लगा तो मिल गया, गिरा एक पेड़ा बेटवा। पहले बतावा, भेज देबे कि ना हमरे हियाँ? पहले हम देखब, तब हम तोसी बात करब। प्रोग्राम, प्रोग्राम रखब। चलो बाबू यार। बताओ तो का। मूड गरम है यार। चल अम्मा, चालू करा। वन, थ्री, फोर, स्टार्ट। एक नंबर अम्मा, नाचे भागा। बहुत अच्छा, बहुत अच्छा। एक्टिंग मार, और एक्टिंग मार। कस। का बा? बंद कर बेटो। डिलीट करी। खाना बन के हमरे लगे चला आयस और हम खा लिए, हम सोचे मयार रहे, चला चली देखे आई। कितनी अच्छी बात है, सब्जी है ना? अरे बेटा, वो पनीर थी, एकदम लपाटेदार थी। तोका कहे रहे खाना वाना बनाए के, भूख लगी है, खाना ना बनाए पाए, रील बनब जरूरी है, रील। आखिर तन बर्बाद हो गया, बर्बाद हो गया। ए, काहे मारत है बेटवा? अब हम तोका मार दे। मेहरारू तो हमार बर्बाद निकल गए। और बर्बाद ना, सब निकल गया। असल में है ना, रील्स बनावे के, क्या है? चुप रहता, रील्स बना के देखा था यूट्यूब पे, झार झार सब पैसा कमाता है। जे चलत रहा साइकिल से, फोर व्हीलर से चलत है, ठीक है, एक नंबर झारम झार पैसा आवत है। अब तू न जाए बेटवा बाहर। सुना, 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 जोखना का कहेस? जोखना जौन कहेस अच्छा कहेस। अब ये बुढ़िया कमाएगी, हम लोग खाएंगे। सुना, सुना, मेहरारू कमाने का वो पूरा भा है, काजे पूरा हुई। ना, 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 अब पूरा ये करिए, पूरी मुखिया ये होई गई जान लाज से। पहले बात सुना, एक एक मेहरारू रील्स बनावत है, एक से एक काम कर ले, बिल्डिंग तैयार कर ले, अब खाना की बात करता है। समझत ही हम। का समझत है? तोहरे वजह से। हाँ। इहो खोई गे, तोहरे मेन जरिया से। चुप रहते, खोई ना के चलते ही बनवा, खाना बनत कितनी टाइम लागे? फल बनाए कि ना, तुरंत ये निकल ले। और बना कभी हिट होता है। बस। जात ही बनवा, ज्यादा गरमा ना, ठीक है? 28 तारीख का हमारा टिकट है। तो एका बोरिया बिस्तर रेडी कर रहे, चलबे तो। हम ना जाबे त तो हम ही रहबे, अम्मा के साथे रील बनौबे। हथवा कांपा। मोबाइल हम लइके जाब बाबू। मोबाइल अब वही छोड़ा तू। मोबाइल छोड़ ली नहीं। एक खिला एक ठो तू न्यूज़ देखा है वहाँ। अम्मा मोबाइल लेके जात आके धसवा नाए होए। अरे, ओ दइयन का मारब दुई हाथ दे दइया, चला चलती खाना बनाए, शांत रह, चिल्ला ना। नहीं, हम खाना ना खाब, चलो। ना खा जा, हम चला बहिन। खाब खाना, जा बनावा, उठ। जा खाना बना। जा कहीं ना, कहीं भी ना। दांत ना पीस। चला जा, यहाँ चिल्ला ना। चला। बैठ जा, बैठ, भाग ले। देखा बेटवा, हम जानता है, तोरे महतारी के ऊपर हम हाथ उठावे ना चाहता ही। तू ये जान ले, हमारे एकदम मूड एकदम गरम है। जब जब हम वहाँ जाई थे गुजरात, तो पैसा कमाए कमाए हम भेजे तोका। ले आए, ले आए, जब छोला समोसा, पकौड़ी या गोलगप्पा, ये राजा, सास को का करिए, रील्स बनाइए, ये सब काम करे खातिर मारे के पाए, ये सब देखी थी। बेटवा, अबकी ना, नहो को मजा सिखा दे, जोन बेगा ले, बहुत लकलका सुन ले। मेला है, मेला में जाए ना दे। बिल्कुल खबरदार है, कल के दांत तोड़ दे।